अब यहूँ ये हाल बा, नैहरे आए चरी काटे के पड़त बा। और नरक होई ग बा, एक हमरे बापो गजब हैं, एक चरी ना काट पावत हैं, गिर पड़त है। तू हंस रहा है यार। यहाँ हमारे जगह थे, हमरे पापा चरी बोए हैं। आ जावे पापा बताई इनके। नैहरे ससुरे जहाँ जाई, वहीं हमार बेकदरी बा। Oh, no, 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 no. उनके गोरू के खाई। चरी काटब हमरे बस के ना बा, कटे ओटे चाहे भाड़ में जाए, बरी जाए। आ जावे पापा बताई थे। चरी कटवावत हैं हमसे, हमार का जानी कैसे परा रहा थी, चरियो ना कट रही, तुम्हारे घास जाम बे। एह, किरौनो काट दो, भागा भैया। अरे कुछ काट। का काटी? हमें देखत है तो सब कहू भैया ना ने गोहार लगा। हमसे चरी कटाई जात बा। अब मेहनत कइके काटत है। मोटा आई गया है, बैठ ना पावत है। और सब बढ़िया मजा से हवा लेत हैं। हम तो नौकर भा है, बस हम काटब ना, चाहे कटे चाहे भाड़ में जाए, अब हमरे बस के ना बा। आज हम कुछ करब ओरब ना। इनके घरे आए सब जने चूल्ही भाड़ में गए, ये हमरे बस के ना बा, एस करे का काव करी। केहू देखतो ना है, कहाँ गया पापा? आवा तहार आज हम बताई थे। हमरे बस के ना बा तहार चरी काटे का। ये तहार चरी काटब हम एकदम खराब होइ जात बा। देखत है एक तो मोटाई गए है। दूध तोहरे से पीबे चे काटी हम, घी तोहरे से खाबे करी हम, हमरे बस के ना बा तहार करे। ई तहार कर्जा चाहे ना। भाड़ में जा, हमरे बस के ना बा, कटे चाहे जिन कटे, इनके चरी ओरी। आग लागे इनके चरी, चलते धान निराऊ। ए, ले। सुनात ना बा? कल से बेरन उचारे तार धान बैठा हुआ है देव। और धान ओन उचार डारा सब, हमरे एको न रह जे। धनो ना उपरत बा हमसे। तो गिर पड़त है, भाड़ में जाए। एक तो मारे, एक धान बड़ा बड़ा उचारी, नहीं लाग जाए ना, तो खेतों में लागत बने। आज इनके धानो बैठा दी, जौन चिउरा उरा चबाई झूले आई तो, ना तो ऐसे चिउरो निकली हैं, हम अकेले अकेले खाई लेई हैं। कहीं तो कुछ कामे ना किहे हैं, बस ये एक काम बा इनका सबका। कितने, 1 बीघा में एक पेड़ तो लगबे करी, 2 बीघा, 3 बीघा, 4 बीघा, 5 बीघा उचार लेहे हैं। इतना बेरन लई चला बैठा होगा, फिर आप आगे मिली सासों का आगे वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम।